सत्यम भाई, का बात? काहे गुर्रात का बात हो यार, मन नाहीं लागत है। का बताई यार, कुछ मन नाहीं लागत है, कोई हमसे बातचीत नाहीं करत है यार। कोनो ऐसा काम बताओ यार, जो हमसे बातचीत करे यार, मोहब्बत करे। तो रुको, तुम्हें नंबर बताई थे, तू याद कर लो, तो ठीक है। अपने मोबाइल से मिलायो। ठीक है हो। प्यार उसे करियो, लड़की होए। ला यार, दियो कम से कम। लिखो, 9815। 9815। 28036। ठीक। ठीक, 981528036। हाँ। नंबर याद होइगा? हाँ। का? 981528036। हाँ, ठीक है। जय राम। और का? जय राम। लाओ मिलाई ओके थे, देखी। ये नहीं है। हेलो। हाँ। क्या बोलते हो? मैं किरण बोल रही हूँ। अच्छा, अच्छा, कहाँ से है? मुड़फरवा से। नंबर कैसे पा गए? उन्हें रविनंदन देन ही। रविनंदन? हाँ, कहिन लियो लौंडिया से बतुआओ। लौंडिया से? हाँ। अरे बतुआए खातिर फोन मिलाए ना, बतुआवा जी और का। ठीक है बतुआयो, लेकिन कुछ दोसर ना करियो। नाहीं, नाहीं, तू आई नहीं तब करब फोन, हम कहाँ करिए? अरे चिंता ना ले तू, हम तुहसे परो मिले आई। अरे नहीं, परो मिले ना, मैं कुछ कह दिया हो तो गड़बड़ होई। No, no, no. तो काल आई? काल हम ना, खाली फोनवा से बतुआ। फोनवा से का होत है? हाँ। ठीक है, और का? ठीक है, और का? ठीक, ठीक। ठीक, ठीक, अब्बे मिलाई थे। अच्छा, अच्छा। यार वाह, मार लेकिन यार, नंबर बहुत मस्त दे दी थी यार। अब इनसे हम रोजे बतुआई। अब जाई थे आराम से टहरे। हेलो। और करेजा, का हाल है? ठीक है बा। और सब ठीक है? हाँ, ठीक है। अइहो ना मिले? अरे अइबे, लेकिन अभी ना। कब? 3-4 रोज के बाद। कहाँ अइहो? वहाँ अइबे ढेला बगिया। ढेला बगिया? हाँ। हम ढेला बगिया में हन। ढेला बगिया? हाँ। हम कही थे ढेला बगिया। सत्यम भाई, जय राम। हटो यार। जय राम कही। हटो यार। का हो, कोनो इंसान हो गया? अरे यार, हटो यार, बात कर लो। नंबर दे दिया यार, तू तो एकदम वो हो गयो। हटो यार, का यार बकाया हो? भाई यार, कैसे ना बाजो यार? हेलो। हाँ, ठीक है। हटो यार, का यार? हाँ, सब बढ़िया है। अरे यार, हटो कही दे। हाँ, हाँ। हटो यार। अरे भाई, जय राम। अरे यार, हटो यार। हाँ, बढ़िया है। हाँ, बढ़िया है। जय राम। अरे यार, हटो यार। जय राम भैया। हटो यार, का यार? हमने तुका नंबर दिया है तो। अरे यार, हटो, अब हम ना जाएंगे, हमें बतवा दो यार। हाँ। ठीक है भैया, बतवाओ। अच्छा, अच्छा। हाँ। के होए? अरे, वो रुपया पैसा रहा तो हमरे आगे पीछे लड़पकड़ा लाग रहा। ठीक है, मिले आए, लेकिन समोसा वमोसा, बर्गर वर्गर ले आए। चिंता ना ले, लगवाए दे बैठे, तू आओ तो। तो आई थे ढेला बगिया मिला जी। ढेला बगिया? जानू। हाँ। मुझे 10,000 रुपया दे दो, नहीं तो बात नहीं होगा, मेरा फोन खराब हो गया। तू चिंता ना ले, तुका 10,000 ना, 20,000 दे दे, तू आओ तो चिंता। मेरे लिए फोन लेते हैं ना। ठीक, ठीक, फोन और 10,000 रुपया तुका हम जुट्टे लायक दे। कल मिलूंगी। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। ठीक। No, no. अरे यार, रुपया तो कहि दिया है, देख, लेकिन यार, दी कहाँ से? अब एक ठे अस्की खाए के रुपया नहीं है, ना दे तो छूटी हो जाई। का करी? अच्छा, मुकेश भाई के चली, कुछ मांगे चाहे तो नहीं दे दे। हमरे ठी तो अस्की खाए रुपया नहीं, ओका 10,000 फोनो देख है। चलो देखियो नहीं ठी। फोन तो अपन दे दे, लेकिन 10,000 रुपया बा। चलो मांगी देखी, हो सकी तो मिल जाए। आ जरत कढ़ाई तेल डाला राजाऊ, आवा मछरी घूमी आई अपने दोस्त के उधर। और? बढ़िया है। बढ़िया है? कुछ काम से आया ना। का काम से? यार, थोड़ा रुपया के काम रहा। रुपया? हाँ। रुपया तो है, कौन काम लग गया? अरे, काम है। कौन काम रुपया? अरे, यही है यार कि एक ठो लौंडिया, उससे हम बात करी थे। तो काल ढेला बगे मिले आवत थी। तो यार, 10,000 रुपया एक फोन मांगिस थी यार, फोन तो रखे हम दे देबे, रुपया की दिक्कत है यार, 10,000। रुपया तो ऐसे हमरे पास नहीं है। हाँ। तुका एक जुगाड़ बताई। बता। और रुपया बढ़िया कमाई लो, दे दियो। तो बताओ और का? तू अपने दो आँखी है, हाँ, दो दो आँखी। किडनी है, हाँ, हाँ। दो हाथ है, हाँ। सब डबल डबल है। हाँ। ठीक? एक आँखी बेच के और दे दियो। एक आँखी बेच के? अरे यार, कनवा हो जाए यार, देखियो ना पाइबे तब। अरे निहायत चूतिया है यार। हाँ। दो आँखी, दो कान सब कौन काम के है? एक आँखी बेच के 10,000 रुपया दे दो। उके तो तू देखबे करी, तू उके चले जाए, तो तीन आँखी हो जीते। दिमाग लगाओ को। सही कहा था। सही बताई थे, एक आँखी तू बेच के और 20,000 कम बेच डारो, 10,000 ओकर, 10,000 अपने जेब में रखो। ई बताओ, आँखी निकाले के इलाज कौन डॉक्टर बढ़िया करता है? वाह, करैला प्रसाद के लड़कवा आँखिया निकाल थे ना। अच्छा, अच्छा, झुलमुलवा। हाँ, जाओ, उके एक आँखी उके दे दो, तुका 10,000, 20,000 तुरंते दे दी। उ झुलमुलवा बढ़िया दवाई करता है। बढ़िया दवाई नहीं करते हैं, आँखी खरीदत है वो। जाओ के ठीक, आँखी तुरंत लियो, 20,000 तुका दी, चले आयो। हाँ। हाँ। तो जाए फिर। हाँ, जाओ। सही बतायो। सही तुका बताए, एक आँखी इंसान होई। यहाँ एक तो रहबे करी, तब एक अब प्रेम का रही तो बहुत आँखी हुई है, फिर दोबारा आँखी आई है। हाँ, ये तो बात। हाँ, जाओ। दे दी 10,000? हाँ, दी, तुरंत दी, जाओ, तू आँखी तो तुरंत दी। ठीक है, और का, चलिए, जाओ। जा रहा हूँ। यार, तो बहुत बढ़िया बताए दे मुकेश भाई। लाओ फिर, एक आँखी ना, ओके खातिर तो हम दोनों बेच सके थे। चलो, एक तो बेचे के बात है, चलो बेच दी। पंखा कूलर से ना गरमी जाला, आइ गए सारा डॉक्टर साहब। मेकअप हमर सही झुराला। पंखा डॉक्टर साहब, कूलर डॉक्टर से साहब। ना गरमी अरे इधर आओ, इधर। जाला, सारा मेकअप। का बा? तू इन करैला प्रसाद के लड़का झुलमुल नाम है? हाँ, हाँ, हाँ। अरे, वो डॉक्टर साहब। हाँ। डॉक्टर साहब। हाँ, बताओ, कौन काम? डॉक्टर साहब। हाँ। डॉक्टर साहब। मुँह से बोली हो? डॉक्टर साहब। कुछ मुँह से बोली हो कि ना बोली हो? तो और का बोली थी, डॉक्टर साहब? आँखी हमार ले लो, वो हमार 10,000 रुपये काम रहा। भैया, 5,000 के एक आँखी निकलाई क्या? हे यार, डॉक्टर साहब, हमार बहुत मजबूरी है। डॉक्टर साहब, हमें 10,000 दे दियो। ठीक है, ले ली है। ठीक है, और का? तो निकाल लो आँखी हमारी एक। निकाल ली? हाँ। सुइया कुछ नहीं लेके आए ना, है ही ना। तू खेतों में आए ले हो। तो सामान घरे रखा है। खोले हैं दुकान। चलो, इसे कटवा से निकाल दी। कटवा निकाल लियो। हाँ, निकाल ली। अरे डॉक्टर साहब, नहीं, हम काटन नहीं। तब तू जाओ। अरे ना डॉक्टर साहब, जाओ। निकाल लियो और का। निकाल ली? लाओ निकालो। रुको भैया, गिरे पड़ी। गिरे के पड़ी? हाँ। डॉक्टर साहब, अगर इके बल्ब हुई जी तो? हाँ, हो जाओ, कोनो ठीक नहीं। निकालो डॉक्टर साहब। कबो गलती से, गलती से लइहा ना पड़े राजा जी, एगो घरे लगवा दीना एसी राजा जी, एगो घरे लगवा दीना एसी राजा जी। डॉक्टर साहब। बहुत कुछ मुँह से बोलियो। डॉक्टर साहब। तुम मुँह से बोलियो। रुपया दो। हर घड़ी कहाँ बतियावे। जाओ 10,000, 20,000 दिया, जाओ तू। चलो ठीक। जाओ। मिलेला राजा लेला ना। ओ करैला प्रसाद के लड़का, हर घड़ी हमर आँखी निकाल। फोन पर। अरे रुको, रुको, सर, भैया, का होइगा? अरे भैया, का बताई, उ जो नंबरवा दिहे रहे हो तू, हाँ। तो उ रुपया मांगे सा, हाँ। और मोबाइल मांगे सा, तो मोबाइलिया तो रखे हन, फिर रुपया खातिर उ नहीं रहा, तो गए करैला प्रसाद के लड़का झुलमुलवा, हाँ, हाँ। अखिया निकलवाए दिए। अखिया? होय रे, आहा, दिन बड़े बतुआ के गाड़ी हमार सलामी ना लेत रहे, जाओ। उ ना सोचो, हमें देखात है। अरे, जाने खातिर तो अपने बच्चा की साइकिलिया बेच दी। साइकिलिया? तो ये के कानी है वैसे बा। तोहरे तो दुइ आँखी है, हमार दुइ जन के मिला के तीन आँखी होई जी। फोनवा मिलाई, कहाँ है? हेलो। कहाँ हो? ये कहाँ यार, बगलिया खेतवा में बैठी हैं। अच्छा, अच्छा, आई। जल्दी रुपया लाओ मोबाइलिया। हाँ, हाँ, लाइत है। देखी कहाँ है हमार मनवा। तू इन हो? आई मेरी कटरीना। तनी मुँह दिखाओ। ठीक है यार, कटरीना लो पकड़ो। अब अरे तनी दिखाई दो, तनी दिखाई दो। तू लड़का हो? ए, हमार रुपया लाओ। ए, मोबाइल लाओ, मोबाइल लाओ। ए, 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 मोबाइल लाओ। दौड़ाई डारे। अरे सत्यम भाई, का हाल है? अरे यार। का बात? यार, की के यार नंबर भैया, की के नंबर दे दिए रे यार। मोहब्बत खराब चीज है, मोहब्बत कभी ना करो। भैया, वो तो ना करबे, लेकिन यार, एक हमारा अखिया। अबे कुंवारे ठाठ जिंदगी काटो, अखिया निकाल दे से, अब बेहवो कोई ना करे। तुहिन नंबर आ दिया रे, हम तुहिन के मारबे। हमें का करी हो?